बुआ, अबू रगनवा घोर ली ना, लगाइ दी, तैयार होइ गई हो तो। आवा जल्दी। अरे उतार, उतार, नहीं ऊपर गिरे, उतार, उतार जल्दी। अरे। तू एका कहाँ लेके जाती है? कहा तो ये गैसिया हमका दे दे तू। अरे तू रहाई दे गैसिया लगे, 30,000 के गैस है तोका हम दे देबे। 30,000 के गैस या तोसी का मतलब है? सोनवा के रखिए नाहीं बांधे का बतावत है? चांदी के बांधे है, ठीक है, मुश्किल से 200 रुपये के रही बस। चाहे 200 को होए, मोल लेत की दाई मोबाइल हूँ, देत की दाई नहीं। अच्छा, तो रंगनवा लगा दी, हम ना जानती, अम्मा से पूछ लू, ठीक है? तोरे अम्मा का करी, ले जा लगा, अब तक के रोक दे। इतना वजन रहा, मूड़ पिरा लगा, उतार उतार का दे, मैं खोपड़ी पिरा दे, फूटिन जाता है। बताओ, कोने में रखी रहे तू, कोने में? यही खातिर अम्मा एक बक्सो नीचे डलवा दी नहीं, ताकि तू देखा ना। हम देखत रहे जब डालत रहे। हाँ। हाँ। लगावा रगनवा, तोरे अम्मा कहाँ गई? हमका विदाई उदाई ना दी करी है का? बोलावा अम्मा का। अबू कहाँ गऊ? दे इधर पैरवा करबू। बांधत की दाएं सब जनी बैठी रही नी, अब देत की दाएं बोलावे के पड़त है सब जनी के। बहुत जल्दी तैयार हो गया हूँ ना। तो का करी? ई खाई तो अम्मा भी तैयारी न भई होई है का दे। जात या का? हाँ, यही बरत राखी बंधावत की दाएं हाथ फैलाए लो, आ देत की दाएं बोलावे के पड़त है। 5000 का साड़ी या पहले देख। 5000 का साड़ी हो, आ 200 का साड़ी लेके हमका 500 बतावत ही है। पहले देखा, एमे लिखा बा 5000, देखा। हाँ, पढ़े लिखे हो तो जनबो करा, ई साड़ी ओड़ी हम ना लेब, हमका ठीक है, 10,000 रुपया दे दे, हम जाके बाजार में ले लेब। भैया, जेकरे ना 10,000 होए तो का करे? काहे हमार राखी बंधाऊ, चांदी से सोने का राखी बांधे? भैया, तो क्यों बोलाए रहा कि अब राखी बांध, हाँ? दे ना, ये गैस पाए, यही देख ले, कै हजार की गैस ये है? 30,000 के। 30,000 के गैस है, ये लेके चली जा। धरी गई गैस की, कैसे हुआ पाई? तुम तो बखे नीचे डलवाए रहो, ले ली, का करी हम? हो गई बुरा ना, लगा दे। लगा दूँ ना? देबू के लेके जाई गैस? नाही, गैस वैस जी लेके जा। और कुछ ले ले बुआ, इतनी महंगी काहे निकाल लेत या? सड़िया इतनी अच्छी थी, यहाँ ये नहीं ले ले तू का? बड़ी नीक साड़ी है, का जनी कौने बिली में से एका चूहा काटे है। जाते ही घरे में से तोहरे और कुछ देखा, वहीं हम निकाल के लेके आई थी कि ना। आज एको जनी अगर बोल दूँ तो देख लूँ। देखते हैं, राखी बांधे आए ना, धमाल करे। जा भैया, हम ना जानते, तोका हम पहले न कहे हैं कि तनी की सब चीज अच्छे संभाल के रख दा, तनी महंगी चीज खरीद के रख ला। उन जब आथिन तब ये नाटक करत ही, तब तो समझ ना आई। सब बाजू रहा दे, राखी हमरे लड़के की बांधा करे। जा बोला, दस दो घर में का हेरत ही, आवा देखा चला। ए राखी रहा दे, बांधा के इनके राखी सब बाजू रहा। एक तो का कहा जन देहे यहाँ साड़ी हमका देहे यहाँ, हम करिया करिया आइयो, हम करिया करिया साड़ी में वहीं छिप जाई जना हम। आ देत लेत कि ना बुआ फोन के बुआ करिका रसगुल्ला ले आओ, सफेदका रसगुल्ला ले आओ, चांदी के राखी ले आओ, सोने के राखी ले आओ। आ देत कि ना, देत कि ना मरे लगी है सब जनी को, हार्ड आवे लगी। कहिए कि एकर ले लिया, ओकर ले लिया। बढ़िया है यहाँ सब जने। एक ठे मोबाइल मांगे रहे, तो इतना बड़ा का दई देहे रहन छोट के बटन वाला, मांगे रहे वीडियो कॉल बतलाए वाला, तो देहे रहन छोट के। इहा इनके जुहाए। अब कहत ही सही में चली जाब, अब चली जात ही इनके हियाँ कभऊ ना उबे। एको जनी आए के देखिन ना हमका कि बुआ गइन कि ना गइन। बतावा ले। काहे हियाँ बैठी है बुआ? अबे जात रहू घरा, नहीं गऊ का? का करी, गए घरे में हेरे, बुआ का नाम सुनी है कि बुआ आवत यहाँ, सब लुका लुका रख दे, लुका लुका रख दे, बुआ आवत यहाँ। कुछ ना ले ये, हमारे ना छुआ कुछ, बस हम जाते अपने घरे, हमका जाए के। बढ़िया है, जल्दी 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 जा, चुरा के रख दे, अब का हियाँ चली आऊ। हेरत रहे घर में मिलबे नहीं, हमका कहनी कहाँ का उदास अंदर मड़ही एको चीज घरे में बा ना, सब काज निका होई गवा। का अन्नी का तू गुस्सा नहीं है, अम्मा गरही राखी बना खिसाली लेके चली आई नहीं। अब तू जब जाए लगो तो ढेर के चीज चाही। और का, ढेर के चीज चाहबे करे। खा लेत के ना बुआ करिको रसगुल्ला ले आओ, सफेदको ले आओ, पियरका ले आओ, ललको ले आओ। और देत के ना, ना कहा तू। उ गैसिये चूल्हा लेबू तू? हम गैसिये चूल्हा ले। चला ठीक है, गैसिये चूल्हा ले दे, फिर का बोलते हैं, किस्तियों के भर दू चूल्हा के। हाँ, किस्तिया भर दे, ज्यादा ना मुबाऊ, ठीक बा? और जौन फोनवा मांगे रहे, फोनवा दे दू। फोनवा हम ना जानती उनती, फोनवा अम्मा से कहू जब अइहें, अइहें तो। अब के चली जात ही, अगली बार अब बिन फोन ले जाब ना, नहीं तोहरे घरे कहा थी कसम से कभू ना उबे। तू राखी बांधे तो हियाँ और लड़ाई लड़ाई आवत हो। जा लावा गैसी चूल्हा जाई, हमारे वहीं गाड़ी उड़ी छूट जाए नहीं। सकरदहवा गाड़ी हमार ट्रेन, उ, बस पकड़ी थी हम। ले, आखिर इही में खुशी है ना, ले ले। हाँ, इही में खुशी है। आ तोरे महतारी कहाँ गई? लेबू ना? तोरे अम्मा कहाँ गई? अम्मा अपन घर में होइहैं, पता नहीं, उनका ना जानती है। सड़िया लेके आई है कि ना अब? हम ना जानती हूँ। अब तो तू ही तो खुश रहो, तू का कर सड़िया लेबो? सड़िया ना लेब भैया, जे देखी का कहे कि सड़िया ना पाइने अपने घरे। इहे मुड़े पर रखा, इहे लेके चली जाओ। बढ़िया है, यहाँ मुड़े पर रखी लेके चली जाई। साड़ी ओड़ी कुछ लेके आई है ना, इहे का कहत है, अब जे देखी का कहे कि ऐसन जो पहन करे, उहे पहन के चली आवत है। तो अब हम का करी? अब तू हमका जो हमका कह रहो, देखना चाहिए, खोल के देख लो, उहे चीज ये अटे। उहे है ना? हाँ, इहे है। हाँ। कुछ और तो ना भर दे, तई तई देखात है ना? नहीं, उहे अटे। हाँ ना। का बाटे? सड़िया या 1 किलो मिठाई है। बैठ ना सकत या? हाँ, बैठा था। तोरे ई है साड़ी, ले लेत ही, अब गैसियत पाइन गई। अरे का ले लू, लहसुन ले जात या का हमार? चुप रह, हमरे लहसुन वहसुन नाय रहनी, तू तो जल्दी हमार झोला टोई ले तू कानी। देखा, 1 किलो मिठाई याद है। ई मिठाई या? तू ही खा ले, तू अटत ना है तोरे। बड़ा नीक मिठाई लेके आ, ईंटा पाथर भर के लेके आए हैं, मिठाई दे दिया है हमका। छोड़ा, रहे दे हमका, हम तो मिठाई उठाई से बाज हुआ है, ठीक बा? हटा, हमका जाए दे। चाहत रहा, वही पाई गए हैं, बस। हम अब बहुत खुश है। दे हमार झोलवा। चला, खुशी से गई, बहुत बड़ी बात ये है। अबे राखी बांधे दिया करा।